बैठ गए। रुको, अरे भैया, अरे। एक से बढ़ के एक दिखाला भैया, कसम से दाढ़ी तोहरे पुष्पा कटिंग। पुष्पा है ससुरऊ, चूतियागिरी वाला। क्या लिखा था यार? पुष्पा, पुष्पा राज। मैं कभी उठेगा नहीं साला, बैठा रहेगा यहीं। बैठे बैठे हग दिया। चलेगा। अबे, तोका कहे कितनी बार जमान है कि उकर लिया बकर। अब हाउ मार मार सारे गिर मार पे दे, चूतिया सारे। हियाँ या, ये परेशान कर देन। काहे गर्मी भाग जाए? गरम मत फालतू। शरीर में लागत है, बताई देते हैं। केस? ताई केस पैर और ऊपर कइ है? जमैया है का? यो मार पैरा, यो मार पैरा है। तोरे गाड़ी का मिर्ची होता है? जय राम भैया। जय राम। कहाँ से टपक पड़े हो तू? ये यार, ये तो कसे देखा है। देख ले, इनके ये दाढ़ी में, बगैर मुछमुंडा ही। किस भैया दाढ़ी में रबड़ बांधे हैं? देखा ही है ना, देखा ही है ना, पहले देखा इनके ये दाढ़ी पे, हाँ। नुकुरा पे, हाँ। टोपी पे, ये पगड़ी बांधे, बार पे, हाँ। जूता पे, हाँ। मोजा पे, हाँ। अंदर चड्डी होए, हाँ। आ ओकरे अंदर जवन है अटेरी मटेरी भरा। वो तो समझ सब, वो तो सबके अंदर होता। देख लिया ना? हाँ। सबके अंदर होता ना? हाँ। कसक लिया। खींच भैया से मोला के, सारे। कौन है, समझे में नहीं आवत भाई। अरे यार, चीर ला यार। ए, कहाँ गऊ? हियाँ आओ रे, हियाँ आओ। अरे यार, का बा? एका चीरे के है? रुका रहा। अरे भैया नहीं। तलवारिया, रुका। तलवारिया, तलवारिया ले आओ। रुका रहा। अरे भैया नाही, एका चीन्ह ही कहाँ है? अच्छा, तो ई बात है। पता न कहाँ से आई भाई, एका चीन्ह ला। अरे तू जा ना, किंतु भाग यहीं से जा। ए, तो का तुम्हारा बार बार बताओ भाई, बस। हाँ, तू वाला काम हुआ। हट। बतावा तो ही यहाँ बैठे जिन। का भैया, का भवा? अरे यार, गर्मियाँ परेशान करे, भावा भागत बिया। पगला ही है का यार तू? ए भैया। हाँ, हाँ। कहाँ से आई है? पूछा था, कुछ बताऊ बा? कहाँ से आई है यार? अरे यार भैया, चिल्लाई का मत, कहाँ बताऊँ तोका? हट! काहे कितनी बार की जबान है? गर्मी जिन परेशान, गर्मी से हो जाता है। कहा था ही गर्मी जिन आवे, जिन आवे। जैसे चढ़ल बा जवानी में छह मंडा मारत बा। अरे यार भैया, कहाँ वहाँ बैठ गए रे? हाँ? वहाँ कहाँ बैठ गए? रुको, अरे भैया, अरे, अरे यार। ये कहाँ बैठ गए? हाँ? बैठ गए यार, यार, हुआँ। यार, इस गाड़ी में एक बाहर बैठे तो। जाए दो के ऊपर, आप ना लागे। जाए दो के ऊपर। का भैया? यहाँ आवा। कौने एरिया से आई है? भरोखन से। कैसा ही लखत है? लखत कैसा है? तोका संगिया हो जा मड़ैया में। का करे? हाँ? का करे? यार मड़ैया में कितना बिना जाब हम? भैया तोका से चीन्हत नाही। हमार माई भेजे रही नाना, नानी के नेवता दे बिना। नेवता खतम होइए, बोहेस का आए रहे, तोका से चिन्हत नाही, दूर से नेवता देते। आवत जाया बिन बोलाए, आया, आवत जिन जाया, अब बिन पूछे खात जिन जाया। का बोले, सब सुन नहीं आते है। कहत बाटे यार, वहाँ टूटी फूटी सब सुनान है। कहत बाटे, नेवता देत है, बिना बोलाए आया जिन, अपने घरे खाया जिन। सरवा, ई कौन नेवता है? के करे, कहाँ से आई बे? भरोखन से। अब भैया, का हाल चाल बा तार से? अब की फसल उसल सब बढ़िया भाई, बेहन ओहन बोआत बा? कहाँ है माल चाल बा बे? माल चाल यहाँ कहाँ बा? ए भैया, बेहन पूछता, माल चाल ना। ठेहुन पूछे तो ठेहुन के ले, ठेहुन हम लेब रे? अरे यार। ठेहुन हम लेब सारे? पहले सुन ले करे यार। बेहन, बेहन कहत बा, बेहन। का भैया, तू लगाइ लिहा का? हाँ, हाँ, हमरे लग गबा। अरे यार, ई का करता है? कहाँ लगाब रे करे? लगा ना यार, बेहन लगा लीन बा। एकरे कतौ नहीं लागबे, देख ला। हाँ, पेल दा आँखिए में। बैठा। ये कहाँ लग गा है? यहाँ लग गा है ओकरे की। अरे भैया, भूख लाग, खाना वाना खियोबा कुछ? कब से बैठा है, ना पानी पूछता, ना दाना पूछता, खाना तो खियाई दे। लइ आओ रे खाना। खुरपन जी, ये जे खाना लइ आओ। खाना तमाम गजब आवत, खाइ लिहे। लइ आओ रे खाना। कहाँ का टमाटर ललवा? जा तहूँ लइ आओ। रुक जा भैया, जात ही। बैठे खाइ लिहे, ये चाप लिहे, ढेर लगी ना। अब ये कोड़ा उड़िया। ई ले और एका खाई चुकवाई बा, एका जान ला, खराब जिन कराया। दे। रुका रहा, लाठी उठाए ला हो। अरे चाप मारू जा, खराब करे। ई कचौड़ी है, ई दही मलाई है, और नीचे जौन शरबत है। मजाक करता है ना? अरे भैया, अरे भैया, अरे भैया, कौने पगले खिए करे? हम तो नानी नाना खिए करे। सारे जौन जौन पागल मिल गए, ऊपर ही कंडा खिया होते हैं सारे। अरे भैया, कहियो जान बचाई, भाग ले भैया। छलकत हमारो जवानिया है राजा। जैसे चढ़ल बा जवानी। ब्यूटीफुल रानी। रसगुल्ला चुअत बा। माल चुअता। गड़ुल्ला सारे। गड़ुल्ली सारी।